अम्मा, गर्मिया बहुत तेज बढ़ि गई बाटे। हाँ भैया, बहुत बढ़िया। हाँ, बरसतौ ना है ना, किंचा बरसी जाए, धान वान के फायदा होइ जाए। और क्या? अगर ऐसे रहिगा, बरसे ना, तो धान पिसान का होए, हमरे तो समझे ना आवत है। ले झोला, जा ले आवा। काव करी, झोरा और काव ले आई? भुलाई गया? अरे, जब कुछ बतउबू तो जानब, काव भुलाई गएन हम। अरे, तू ऐसे भुलाई जात है। तुहे कौनो चीज याद थोरो रहत है? भाई, हमें कौनो चीज याद ना है ना। अब बुझौलिया ना बुझाओ, तनी बताई दियो तुहिन, काव भुलाई गहन हम। हम बुझौलिया काहे बुझावत हई? अरे, साल भरे हमार बर्थडे आवत, आज बर्थडे ना है हमार। अरे हाँ, ई तो हमें किंचो याद ही ना आए रहा। वही तो कही थी, तू ऐसे भुलाई जात हो। 2 किलो केक लेके आयो। 2 किलो केक का हुई? अरे, 1 किलो तो हमरे गला भर में छुपाइन के होई जे, और 1 किलो हमें खाए के होई जे। 1 किलो तोरे गाले में छोपे के होई जे, और 1 किलो तू खाए लेबू, हमरे सब ही का करबे? अरे, तुम सबका जौन खाए के होई, 1 किलो, 2 किलो ले ले, हाँ। अहे, सुना, का कहा थी, 1000 समोसा ले ले, हाँ, और 5 किलो, 7 किलो लड्डू ले ले, हाँ। अरे, हनुमान हनुमान जी आवत हैं का? हे, कहाँ हैं, देखात नहीं ना। के? हनुमान जी। अब्बे तोहरे घरे आई हैं अब्बे। अरे, जवन इतना तू मंगावत हो, तीने मुल्लही खाई ली है तना। अरे, हमरे नैहरवा से आई हैं 10-12 जने, 15 जने, तो का बांधे के न परे? हियाँ खाए पूरे ना हो, हियाँ ये बांध के देबे हैं। हमसे जौन हो सके ओका हम लेके अउबे जाइत हैं। जाओ। अरे, जब बर्थडे करे तो ठीक से करे कि हुआं चले लुल्लू पुंजू कह दे, केहू पेट भरे, केहू पेटो न भरे। कब न गए वहीं देखाई ना परे। अब आज हमें केक आरिन से काटे के परे, काहे से कि 4-5 किलो केक रहे, उ नान भरे के चक्कू से थोरो कटे। धार तो है मजबूत। हे, ई का तू करे जाती हो तू? का करे जाती हन? काटे जाती हन। केका काटे जाती हो? अरे केकवा काटे जाती हन और का करे जाती हन? लियो, एक पौवा केक है और इमा 200 ग्राम लड्डू है और थोड़ा गुब्बारा सुब्बारा है। का? काम नहीं, बहुत महंग बाटे, उतना नहीं ले पाएन हम। अच्छा चला ठीक है। अहे। का है? कैमरवा कहे हाँ? नहीं, कैमरा तो नहीं कहेन। अरे रेड कैमरा कह लिया, 4K camera कह लिया, क्रेन कह लिया, और एक चीज जौन उड़त है। ड्रोन? हाँ, ओका कह लिया। और एक ठे के नाव नहीं आवत है। इतना कैमरा का हुई? अरे फोटो खींचे का। इतना कैमरा से फोटो खींचा जाए? अरे जब कयो कैमरा रहे तो फटाफट काम हो जाए, खींच उठे। और एक कैमरा में बहुत टाइम लागे खींचे में। अच्छा ठीक है, मोबाइल नाहीं लेहे हन, चलत हैं कह दीता। आओ। का जनी कहाँ चला गए? इनका 4 घंटा लागत मोबाइल ही लावे मा। इनका सब ऐसे काम रहत है, देखाए नहीं परत है। इतनी देर होइ गया, कहाँ चला गए हो? केकवा काटे में लेट होत है। झाड़े चला गए रहे ने। तोरे खास टाइम पे झाड़े लागत है। करी तहन। घंटी जाती है। हेलो, हाँ चभोकन भैया, राम राम। ला हम बतिया ली सही से। लियो। हाँ कैमरा वाले भैया, अरे भैया ना, DSLR चाही और का कहत ही, रेड कैमरा चाही, 4K चाही, क्रेन चाही और जौन उड़त है उ चाही। हाँ भैया, उ हमार बर्थडे है ना, फोटो खींचे का है। हाँ, अरे वीडियो नाही बनवाए का है, हमें खाली फोटो खींचे का है। का? जौन उड़त है वो बुकिंग पे चलता है? ले देखो, कौनो खान मैनेज करो, बुकिंग पे चलता है। हेलो, हाँ भैया, सहाला का आई है ओके? हाँ, ड्रोन कैंसिल करता है ये, और कहता है ड्रोने ना है, सब कैमरा कैंसिल करता है ये, कहता है मक्कौ ना लाए पाओ। हम केकवा ना काटब, फिर कैमरा ना आए तो। हेलो, अरे भैया, देखो कौनो खान भैया मैनेज कर लियो, केकइ ना कटी है फिर लउबो न तो। हाँ भैया, अरे कौनो चोर उधिरान बाटे ड्रोन वाले, जानो चोरी करता है। और चोरा ले जाए तो उनके सामानवा चोरा ले जाए ड्रोन से कि हमार सामानवा चोरा ले जाए? अरे उनके सामानवा नहीं, सुनित हन वैसा बस चोर हुए, ऊपर ऊपर उड़ाई के सब चीज देखत कहाँ का रखा बाटे। अब वही सब दूसर चोर हुए, चीज बरन रुपया पैसा चोरावे वाले हुए। रहे दियो, हम केकवे न काटब। हाँ भैया, कैंसिल मार दियो, केक ना कटी है, सब कैंसिल है भैया। हाँ भैया, ठीक है, जय राम। सुबह बदनाम के हैं ड्रोन का, झूठे मूठ के। का दुनिया भर के सब ड्रोन यक्के खान होइगा बाटे? बताओ। तो ऐसे दिन पात भुलाए का रहे हो है बर्थडे के टाइम, कल पहले से कह रहे हो है, होइगा बर्थडे। अब दुइ चार ड्रोन के चलते अब दुनिया भर के सब ड्रोन बदनाम होइगे। अब ड्रोन की वजह से और कैमरा भी ना बुक हो पाई है। हम ना जानते हैं, कौनो बात ना है ना, बर्थडे गा तो गा, हमार सगिला मनावे के चाही बस। ई सगिला मनावे का बात है? अरे जौन मेहररुआ मनावत हिन सदिया का सगिला। अरे सगिला अगिला पिछला ना आटे, उ शादी के सालगिरह आटे। हाँ, वो है शादी का सगिला।